जौन है चार जूता खाए वाला काम कइ दिन भैया, केहू के बात सुने उन्हें ना चाही जौन है। का हो प्रधान जी? का भैया? का करत हा तू हियाँ? अरे, यह सगरवा देखत रहन, का कहत है, खोदवावत है, और का करते? तू हियाँ सगरवा देखत हा, हुआँ जो कूड़ेदान खतरे में आइगा है। हाँ? हाँ। का भा? दिल्ली से एक ठी जोकर आया है, पूरे गाँव को लेके चला आवा है कूड़ेदान पर। का भा? अरे, उ जौन है यार, कहत है गाड़ी ना निकरत है कूड़ा वाली। अब हम जाती भैया, आज से आपन गाड़ी निकाल के लेके आवे कूड़ेदान। अरे, तो यह 6 महीना से तो हम कहत ही तुसे कि जाए के नहीं कचरा बटोर ल्या पूरे गाँव के, लेकिन तब तो कहत हम प्रधान के खास आदमी है, हमका के का करी? ठीक है, हम जाते ही, आप गाड़ी लेके आवत ही, तू जौन है ताला चाबी ओकर जौन मारे हा, चाबी लाग जाई दे हमका। तो जल्दी कर भैया, जौन है उनके घरा पहले पहुँचे से, तो गड़िया लेके पहुँच, कूड़ा करकट जौन है सब बटोर ले जल्दी। गजब बेइज्जती। नहीं तो आए हैं दिल्ली से नहीं, और हमरो प्रधानी खतरे में आ जाए, सारी नैया हमरो डूब जाए, तोरो डूब जाए। ठीक है, तू चाबी लेके आवा, हम जात ही। जा भाग यहाँ से।